सुखवा सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। सुखवा सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। दुनिया कहावे सब आपन, आपन कहावे वाला के बा। दुनिया कहावे सब आपन, आपन कहावे वाला के बा। ढेर दिन होइगा अपने बिटिया से बात नाई किहे है, अउ उहउ कहिहउ नाई फोन किहिस। लावा आज फोन लगाए के हाल चाल लइ ली। का जनी का भा, कहिहउ फोनवा नाई लगाई कि हाल चाल दइ दिए। Hello, hello. हाँ माई। हाँ, हाँ बहिनी, हमहिन होई। अउर माई सब ठीक ठाक बा? हाँ बहिनी, हम त ठीकै ठाक हई। आपन बतावा, भले हयू? का भले हई माई, ये धान वान झुरान चला जात बा, पैसा नाई ने एक्कौ की सिंचाई पताई ली। आ दुनिया भर का यही परेशानी बाटे, हमरे जीव का एकदम सांसति ब्या। सांसति ब्या, त बहिनी केउ से लाई दाई के भरि ले होतू धनवा, ना होए धान पिसान त का खा जइहैं गेदहरे। अरे माई, कर्जा उधार लइ लिए त ओका भरइ त परे, कहाँ बाय पैसा? एक जने यहाँ उछिन्नी गाड़ू कमाए धमाए जातइ नाई है, कैसे काव करी, कैसे ना, हमरे कुछ समझ में ना आवत। एक जनी बिटिया रानी है, बड़का नौजवान है, कहत है, "मम्मी, हम तैयारी करबै पढ़ाई के।" अब पैसा या का नाई ना, हम कवन दिमाग लगाई, कैसे पढ़ाई लिखाई इनके सबका, कैसे और खर्चा देखी। एक ठो बेटवा पावे के चक्कर में मारे के बिटिया पैदा कैलीन, हमरे जीव के नरक बाय और कुछ ना। का भा बहिनी, कवन आफत भई बा? अरे माई, आफत का, बड़की बिटियावा देखत है जिद्दियानी बा, कहत बा हमें पढ़ावा चाहे जहाँ से पढ़ावा। अब तही बताओ माई, जब पैसा कौड़ी कुछ बाय ना, कहाँ से इनका पढ़ाई? त नाई पढ़ावे सकती बाय। हाँ माई, अब दसयन पढ़ाए लिखाए एतना खर्चा पाती दइ के, अब ओन्हना तो है, एतना मिला यहाँ कुल के पढ़ाई लिखाई, अब कहाँ से हम देखी? अब कहत हइन कि हम तैयारी करबै। ए बहिनी, जब नाई पढ़ाई लिखाई पावत है, इतनी दिक्कत बा, तो पठाई दिया बड़की बिटिया, हमरे खिया चली आवे। अब हमार लड़के बहुत समझदार हैं, सब लायकदार हैं, कमात धमात हैं, और यही पढ़ाई लिखाई दियब हम। हमार पतोहिया बड़ी लायकदार बा बहिनी, यही पठाई दिया, हम ही पढ़ाई लिखाई। अच्छा ठीक बा माई, जब तक कहतिन है तो फिर पठाई दियत हई। हाँ ठीक बा बहिनी, कह दू बिट्टी से तैयार रहे, हम भैया के पठावत हई, जइहैं लियाई लइहैं। ठीक बा माई, पठाओ भैया का। हमार बिटिया पढ़ी लिखी रही, अनपढ़े खिया बियाह कइ दीन एक जने लइ जाए, हमरे बिटिया की होई गए। भैया हो। का माई? हे भैया, तोहार दीदी फोन किहे रही, कहत रही बड़े परेशानी बा अम्मा, इन्हन का पढ़ाई वढ़ाई नाई पावत हई। अब बड़की नतिनिया हमार 10वीं पास कइ लिहिस भैया, उ कौनो तैयारी करइया बा, फारम भरवइया रही कौनो, तो पैसा नाई न उनके कि भरवाई दिए। तो पैसा वैसा लइ जाई दइ दी दीदी का? नहीं भैया, पैसा वैसा रहइ दिया दिए का। तू जा, बड़की नतिनिया के लियाइ लावा, यहीं आए, यहीं अपन पढ़े लिखे। हाँ माई, सही कहत है, अपन हियाँ कौनो चीज की दिक्कत नाई ना, अपन अच्छे से खाए पे, अच्छे से रहे और पढ़े लिखे। रह जा भैया, तोहरे बड़की भौजी को बुलाए के पूछ ली, नाई कहे कि हमसे कहबे नाई की। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का बा अम्मा? हे दुलहिन, हम ही कहत हई ना, बिट्टी फोन किहे रहिन, कहत रहिन अम्मा, ये बड़की बिटिया के लेहे जा तू, अपन वहीं नउआ उआ लिखाई दे तू, वहीं पढ़तीन। त काव करी, बलाई ली? तुहका कौनो दिक्कत तो ना होए? अरे अम्मा, तुहू जवन बात कहियो, हमें कवन दिक्कत होए? आखिर इतना बड़ा घर बाटे, यहाँ खेती बाड़ी पिए कौनो चीज की कमी नाई ना। अपन जैसे हमार लड़के बच्चे खात पियत हैं, रहत हैं, पढ़त लिखत हैं, वैसे वनहु अइहैं, खइहैं, पीहैं, पढ़िहैं, लिखिहैं। अरे दुलहिन, हम जानत ही रहन तू बहुत नीक है। हाँ दुलहिन, उहै कहत रहन कि बिटिया के हमरे बड़ी गरीबता बाटे, पैसा कौड़ी कमी बा, तो यही बलाई ली तो अपन पढ़ाई दीती नतिनिया का। अरे अम्मा, दुखे बेमारे ना, कौनो दिक्कत परेशानी हुअत है, कौनो दुख परेशानी हुअत है, तो नैहरवे वाले मनई के साथ दियत है। केतना तो मामा मामी अपने भइने भतीजे के बियाह तक कइ दियत है, पढ़ाई लिखाई काबिल बनाई दिए, उनके घर दुआर बनवाई दिहे हैं। आ हमरे खिया एक ठो लड़िका आए के पढ़े, तो कौन बड़ी बात होइ जाए? बुला लिया अम्मा, हमें कौनो दिक्कत ही नाई ना। अच्छा भैया, जा गड़िया लइके और नतिनिया के हमरे लिया आओ। अच्छा हे भैया, जात हा तो ऐसे छूछे हाथे ना चला जाया। लड़िका यहाँ चार ठो, कुछ मर मीठा लेहे जाया, ना दौड़िहैं, मामा आई गए, मामा आई गए। हाँ माई, धरे है पैसा हम 1000, जात है ले ले मिठाई उठाई, खिलौना उलौना उन्हन ताईं। अरे भैया, खिलौना फेलौना ना खरीद के दिहा, पैसा वैसा होए तो कापी वापी खरीद के, कलम वलम खरीद के दे दिहा, उन्हन के नाहीं जरूरत पढ़े लिखे के ताईं। चल ठीक बा माई, जात है मिठाई उठाई लेके चला जाबे, और दीदी के 2000 दे देब, अपन लड़कन की ताईं जौन न होए तौन खरीद देइहैं। हाँ भैया जा। अच्छा हे दुलहिन, अब तू जा खाना वाना बनाई लिया, अब थोड़ी देर में नतिनी हमार आई जाए, हम चली जाई खेतवा तिनची टहरी आई, नहीं सड़वा आए होइहैं तो खाई लेइहैं धनवा। अच्छा ठीक बा अम्मा, फिर जा। ई बुढ़िया ना, ई बुढ़िया हरदम बिटिया के चक्कर में पड़ी रहत है। देखत ही है एतना कमात धमात है, तवन अपने लइकन के नीक के अटतै नाई ना, वही नतिनिया के बलाई लियती है। घुघरी खिचड़ी बरिया के बरिया ढोई ढोई दियती रही, अबहीं उ कम रहा, अब नतिनिया के बलाई के पढ़इहैं। बलावा बूढ़ा, पढ़ावा नतिनी, देखित कैसे पढ़ावा तू, हम पढ़ावे दिया खूब नीक के तुमका, घबरायु ना। तब तो ले दनादन, ले दनादन, हर साल एक लड़िका, हर साल एक लड़िका, होय होय बहाय देहे हैं। अब पढ़ावे लिखावे के नाहीं हिम्मत बा। हैं, अब पठइहैं हमरे हियाँ पढ़ावे का। चली इनके बिटिया के पढ़ाई लिखाई, जैसे लागत बा हमहिन का बनाए बनाए खवइहैं जिंदगी अब है। अरे पढ़ी लिखी लेइहैं, नौकरी पाई जइहैं, तो हमका देइहैं कमाई के? कमाई तो अपने माई के देइहैं। चली हम पढ़ाई, आवे दिया हम पढ़ाई थे इनका खूब नीक के। उ तो बुढ़िया का गवा हम झूठे हाँ हाँ करती रहन, अब हाँ ना करी तो का कहबे करी। आवे नानी बनाई थी उनका कलेक्टर। मामा, करवा खरीदे है? हाँ बहिनी, करवा खरीदे है। हम केहन बइकिया से लइके आउब तुहका तहवा बया लागे, नहीं करवा लइके गवा होइत। अरे मामा, भले ना करवा लइके गया, करवा में हमरे चक्कर आवत है। चल बहिनी, घरे पहुँच गए। माई, ए माई। अरे हमार नतिनिया आई गए। नानी प्रणाम। खुश रहा हमार बहिनी, खुश रहा। आवा चला घर में चला बैठा, चला कुछ पानी वानी पिया। अरे बहिनी, और बताओ बहिनी, तोर माई वाई भले हैं? हाँ नानी, माई वाई सब भले हैं। नानी तू भले है हो? अरे बहिनी हम भले है, आपन बतावा। अरे हमार रनिया हो, इतनी बड़ी रहू तो आवती रहू, और कितना दिन होइगा अपने नानी खिया ना आई रही। और बहिनी माई ठीक बा तुअर, हाँ? और नन्हवा कुल ठीक है? हाँ नानी ठीक का है माई, यह कुल गरीबी झेलत हईन, केहू पढ़ाई लिखाई पउतै नाहीं हईन, बहुत मुसीबत रहत है नानी। अरे हमार रनिया, गरीबी अमीरी लागी रहत है। आज गरीबी बा, बिहान के कहियो अमीरी होई जाए की जान। हाँ, मन नाहीं छोट करे के चाही, हिरासे के नाहीं चाही, मेहनत करे के चाही, भगवान के ऊपर भरोसा रखे के चाही। हाँ नानी, सही कहत है। अरे ए पतोहिया, पतोहिया, का है अम्मा? अरे तनी पानी वानी ले आवा, देखा हमार नतिनिया आई गए। लिया बहिनी, लिया लड्डू वड्डू खा, पानी पिया। अरे मामी, नमस्ते मामी। खुश रहा बहिनी, खुश रहा। लिया बहिनी, खा लड्डू या पनिया पिया, तब बतलावा जाए। और बहिनी, दीदी उदी भले हैं? ठीक है मामी। अच्छा, अच्छा, और जीजा कैसे हैं? हाँ, पापा ठीक हैं। अरे बहिनी, अपने मथवा के कोनवा तिनची भर काजल लगाए लिहे हो तू, ना नजर वजर लागी जाए। ई का है मामी? अरे बहिनी, इतनी सुंदर के हई तू, नजर ही ना लागी जाए। अरे नाही मामी, ऐसन कौनो बात ही नहीं ना। आ देखियो ना, तू ही ना नजरी आई दिया हमरे नतिनिया का। देखा दुलहिन, नातिन हमार आए गए बा, अब तुहिन का इनका देखे भालक बा। अपन अच्छे से खवायु पहिरायु, अब अच्छे से अपन देखियो भालियो। अरे इनका हम तिनचो कष्ट ना होए दियब। हाँ रे बहिनी, तू तिनचो उदास ना होइउ, हमेशा खुश होई के पढ़िउ लिखिउ। जैसे अपने घरे रहत रहिउ खुशी मना के, वैसे यहूँ रहिउ। और खूब मन लगाए के पढ़िउ। हाँ मामी, पढ़न की ताई तो हम आयन है, हमार बहुत मन कहत है पढ़े का। हम सोचत है पढ़ लिख के कुछ बनी, अपने मम्मी पापा गरीबी दूर करी। हे दुलहिन, संझा जौन एक गिलास दूध हमें देती रहिउ गरमाई के, हमें तिनची कमाई दिहिउ, लेकिन हमरे नतिनिया के पूरा भर के एक गिलास मलाई मार के दिहिउ। हाँ, दूध वूध ना पे हमार नतिनिया तो दिमकवा कैसे काम करी? अरे ठीक बा अम्मा, एक गिलास काहे, एक लोटा दई दिया कर, पी लियावा करिहैं। हाँ, दूध वूध ना पीहे तो दिमाग कैसे काम करे? अच्छे से खवायो पियायो, तबने बढ़िया दिमाग लागे पढ़ाई में। काजू बादाम जौन हमार बेटा लइके आवत है, अपने के दहरन का खवावत हूँ, हमरे नतिनियो के देहे जायो। खाए पिए रहिहैं तो बढ़िया दिमाग काम करे। अरे ठीक बा अम्मा, दाल, भात, सब्जी, रोटी, चटनी, चोखा, एका कुल तो बनाए के खवाउबे करबे, बाकी काजू, बादाम, छुआरा, मुनक्का कुल इनका खवाउब। ठीक बा दुलहिन, तब अब तुहिन का देखे बा, अपन अच्छे से देखियो भाई। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, इतना बढ़िया से इनका खवाउब, पहिराउब, इतना अच्छे से राखब भैया, मामी बहुत अच्छी हैं। अच्छा ठीक बा अम्मा, तोहरे सब बैठ के बतला, हम जाई देखी तिनची चोखवा बनाई दी, कुल बनाई लिहे है, वह चोखवा और बनावे के बा। खाए पी लिया बहिनी, हम जाई तिनची हरियरा ले आई खेतवा से। ठीक बा नानी, जा। हे बिट्टी, हम जात हई बाजारे, और तोरे कापी वापी कलम वलम ना होए तो बताई दे हमसे, हम ले आउब। नाही मामा, अबहीं कापी वापी बा, कलमियो बाटे, अबहीं नाई काम बा, जब काम लागे तो बताउब। अच्छा ठीक बाटे, जौन चीज घटे बढ़े तू हमसे बताई, हम लाई देवा करब, कापी, किताब, पेन, पेंसिल, कुछू। ठीक बा मामा। काउ बताई बहिनी, एकदम नान भर के रहन तबे हम अपने नानी के हियाँ आए रहन, ओकरे बाद अब आवत हई। लेकिन बहिनी, हमरे नानी वानी एतना नीक हई, हमार मामी एतनी बढ़िया हई, काउ बताई, एतना हमका मोहात हिन सब जनी, बड़ा अच्छा लागत बा हमका हियाँ। हम तो डरात रहन कि जाबे तो हमार मामी वामी कैसे रहे कैसे ना, पढ़ाई लिखाई में दिक्कत ना होए, लेकिन हमार मामी बहुत अच्छी हैं। अब हम खूब मन लगाए के पढ़बे और अपन सपना पूरा करब। अपने मम्मी पापा गरीबी हमसे देखी नाय जात, हम मेहनत कइके पढ़ के कुछ जरूर बनब। अरे बहिनी, हम तो सोचत रहन हमार नतिनिया आए तो हमार पतोहिया जर के कोयला होई जाए, लेकिन बहिनी हमार पतोहिया तो बड़ी नीक बिया। उ तो हमहू ले ज्यादा हमरे नतिनिया के मोहात है। हाँ बहिनी, जब से आए बा तब से खवाओ पियाओ कुल लगाए बा। बहुत नीक बा बहिनी, हमार पतोहिया बहुत अच्छी बा, हमरे नतिनिया के बहुत मानत है। चला बहिनी, अब हमार जीव निधरक बा, हमार पतोहिया माने जाने, अच्छे से खवाए पहिराए, अपन हमार नतिनिया अच्छे से पढ़ लिख के कुछ बन जाए। अरे बहिनी, अबहीं जीव तिनची ठंडुक भवा, अब जाए तिनची खेते से हरियरा वरियरा लेहे आई। 1 घंटा बहुत आराम किहन, अब चली कुछ पढ़ लिख ली। अबहीं हमार अगले हफ्ता टेस्ट हुए वाला बा, तौने फर्स्ट डिवीजन आवे नंबर। हो देखा इनकै महारानी कै, हमरे लड़िकवन के कमरवा में आइके पढ़तिया हैं। कहो हे, ई का करत हई? पढ़त हई मामी। अरे और कहूँ जगह नाय मिली तुमका पढ़ाई के? बहरवा खटिया पे नाय पढ़ पायो, दलनिया में नाय पढ़ पायो, हियाँ हमरे लड़िकवन के कमरवा में आइके पढ़तिया है। तोहरी ताई का बनवाए है कि अपने के दहरवन ताई बनवाए है? अच्छा ठीक बा मामी, आज ये पढ़ लिया था, बिहान से दलानी में पढ़ा। बिहान से नाय, यही लागे उठा। कुर्सी बैठ के पढ़िहैं। आँखी देखे है सोफा कुर्सी कब्बो, हाँ? बड़ी आए हैं, सोफा कुर्सी बैठ के पढ़िहैं। अच्छा ठीक बा मामी, बोला ना, जात है वहीं पढ़ लिया। हे, ई पढ़ाई लिखाई बंद करा और चल के बर्तन मांजा, जानियो। अरे मामी, हमार बहुत जरूरी टेस्ट हुए वाला बा, अगर हम ना पढ़ब तो फेल होई जा। फेल होई जा चाहे ना फेल होई जा, ओसे हमसे ना मतलब बा। खाए के चार थरिया धई दे है वहीं, और के मांजे? हम मांजब? तोहर नौकरानी होई का? चल अब तुम्हें बनाए बनाए खवाउब, बर्तन मांजब, तोहर कपड़ा छांटब, आ तू मजे से बैठ के पढ़बू? कुल बर्तन बटोर के धई दे है चौकी पर, चल के मांजा का, तब पढ़ी लिखियो। अपना ढोए ढोए लाइन जाती रही हर महीना, अबहीं कम रहा, अपने बिटियवा पठाई दी हमका भूजे की ताई। हे मामी, हमरे मम्मी के ना कुछ बोला, हम जात हई मांजब बर्तन। हाँ जा, जा, बड़ी मम्मी वाली भई है, जा मांजा। अब बर्तन मांज के झाड़ू लगाए के पोछा मार दिहियो। ठीक बा मामी। भिखमंगिनिया आई गई छुतिहरिनिया हमरे बेटवा के कुर्सी बैठे। अरे माई रे, एतना ढेर के बर्तन मांजत मांजत त हमें 2 घंटा लाग जाए। हम अपने घरे रहन, हमार माई हमका बर्तन वर्तन ना मांजे दियत रही, आराम से बैठ के पढ़त रहन। हमार मामी हमसे बर्तन मंजवावत है। बैठ के भुलुक्का ना छांटा, तनी जल्दी जल्दी हथवा चलावा। हे मामी, हमार मम्मी हमसे बर्तन वर्तन ना मजाए रही कहियो, तू बर्तन मंजवावती यहाँ। अरे, तोहार माई तोका सिंहासन पे बैठाए रही ना, बड़ी आए हैं। हियाँ रहे के बाद चुपाई मार के काम करा, फोकट में तोहे बैठा के ना हम खवाउब। हे मामी, हमें पढ़े के बाटे, बिहान हमार टेस्ट बा, नाहीं हम फेल होई जाब। टेट न फेट, ज्यादा रिसी लगवाबू कितबिया तबिया फाड़ के दिया बहाए, बन जाबू कलेक्टर अब्बे। हैं? अच्छा नाहीं मामी, कितबिया ना फाड़ के बहायो, हम मांज दिया था ई बर्तनवा। हाँ मांजा, तनी जल्दी जल्दी हाथ चलावा। भले आई गयू, जान लिया हमहिन का आराम बा। अब इनसे सारा काम कराउब, अपना मजे से आराम से सोउब, मौज करब। कलेक्टर बने आए रहे ना, अब पढ़ा तू, देखित कैसे पढ़ा थी। आहा, क्या आनंद है। बुढ़िया का मारा यक्का घड़ी पीठी ना धरक मिलत रही दुपहरिया में। अब बूढ़ा गई है खेते, अब उनका नतिनिया मांजत धोवत हइये बा। अब मस्त मजे से हम आराम करब। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मेरी बुढ़िया ने मुझको अच्छा दिन दिखाया है। खुशियों का दिन आया है, खुशियों का दिन आया है। बिट्टी, ए बिट्टी, मोरी मैया रे, ई बुढ़ंची एतना जल्दी कैसे आइ गई? रोज एकदम संझवा का आवती रहिन, आज यही जुनिया आके फाटी परी बूढ़ा टूढ़ा। जाई देखी बर्तनवा मांज भई कि नाय, नाय बुढ़िया देख ले तो हमार भद्दरा उतार दे। बुढ़ंची का जानी कहाँ से आके फाटी परी, रंग मा भंग डाय दिहिस हमरे। अरे बूढ़ा जियरा नाय लागत बा नतिनिया बिना, जब से आए बा तब से हरदम वही के आगे पीछे घूमती रहत ही। अरे हे, अबहीं नाय मांजी भई? आधा मांज धोए के धई दिहन मामी, आधा और बचा बाटे, अब धोए लेब थोड़ी देर में। आइ गए बुढ़ंची, हम जानते रहन हेरत हेरत ही पहुँच जाए अपने नतिनिया के लगा। अरे जा बहिनी, ई तू काव करती है? तुमसे कहन है कि तू कुछ करियो ना। हाँ, आइ तू बर्तन मांजै लागी। उठा बहिनी, उठा, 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 हम मांज लिए बर्तन, जा तू पढ़ाई करा। देखा हमार पतोहिया केतना मोहात है हमरे नतिनिया का। का रे बहिनी, के कहिस तैका बर्तन मांजै का? अपनी नानी से कुछ बताइयो ना, हाँ, कि हमहिन बर्तन मजावत है, ना फिर जान लिहो, तोहर नानी ना रही है तो तुमसे हम गोबरा पथुआउब। का रे बहिनी, के कहिस तैका बर्तन वर्तन मांजै का? उहै तौ अम्मा, बतावा ले। इनका कहन जा बहिनी तू बैठ के पढ़ा लिखा, आ चली गएन हम तिनची अपने कोठरी में, त ये मांजै लागिन। उठ, उठ, हुआं से उठ, उठ जा पढ़ाई कर। ठीक बा नानी। अरे पतोहिया, आज हम तैसे बहुत खुश हई, ऐसे हमरे नतिनी के देखभाल करियो। अरे बूढ़ा, तू तंचौ टेंशन न लिया, हम तोहरे नतिनिया के तनी बढ़िया देखभाल करब, एतनी बढ़िया कि जस चाही ना। हम जानत ही रहन पतोहिया तो बड़ी नीकी है। मोटको हथियो भैंसियो, का जानी कहाँ से आके टपकी परी। हम तो सोचन गए हैं तो संझा ले लौटी हैं, एक घंटा में फाटी परी आइ के। कुल बर्तनवा नाय मांजी पाए बा। आधा तीहा मांजे बा, अब चली हम मांजी। ए बहिनी, तुमका हियाँ कौनो दिक्कत तो नाय ना? कौनो दिक्कत परेशानी हुए तुरंते बताइयो। अरे नाई नानी, दिक्कत परेशानी नाई। हाँ, कुछ घटे बढ़े न रहे, कापी कलम किताब कुछ भी न रहे, तुरंते हमसे बताइयो, हम मंगवाउब तुरंत। आ तंची खावा पियावा करा, दूध वूध पिया करा एक एक लोटा। तू तो जैसे कुछ खाबे ना कर, तू दुबरान चली जाती है। तोर मामी खानवा नाई देती तहिका सोझे का दुबरान चली जात है। अगर कुछ बताइयो त मुँह पकड़ के तूर दियब तोहार, खदियर दियब, चाहे वही पढ़ियो अपने घरे। हाँ। अरे नाही नानी, मामी तो दियबे करत हिन खानवा, और ढेर ढेर खाबो करी थी नानी। अब पता ना कैसे दुबराए गएन। बताओ, अपने पतोह के भरोसा हम छोड़ दिहन तुमका, और तू उनका डेराती न बाबू। अब हम तोहार खुद से देखभाल करब, खाना पीना तोहार बराबर हम ध्यान दियब, तबे ठिकाए। नानी हो, एक ठो बात कहवइया रहन। कहा बहिनी, कहा, का बात बा? हे नानी, एक ठो फारम भरइया रहन, तो ओहमा 5000 रुपया लागत बा, पैसा मिलत तो भर दीत फारमवा। अरे बिटिया, तू मन लगा के पढ़ा, हम पैसा के व्यवस्था कर दिया बा। ठीक बा नानी, बिहान दे दिहू, पैसा जमा करके फारमवा भर दिया। हाँ, हाँ, हम बिहान व्यवस्था कर दिया, तू मन लगा के पढ़ा। आज छुट्टी बा, चली तिनची खेते टहर घूमी आई। सरवा रोज नौकरी, रोज नौकरी, ये नौकरी के चक्कर में खेते बारी नाई टहरे घूमे के मिलत। भैया रे, हे भैया, एक ठो काम रहा तैसे। कवन काम माई? हे भैया, उहे तोहार भैनवा कौनो फारम भरइया बा, तो 5000 रुपया दे देते। अच्छा रुकी रहो माई, अपने मेहररुआ के देहे हई, वही से कह दी दे दिए। मलकिनिया, ए मलकिनिया। का बा मार चकरत है? ई कहत हई ना, वह 5000 रुपया जौन तुका कन्हिया लाग देहे रहन, दे दिया तो। 5000 रुपया बा? का होए? अरे वह बच्ची फारम भरइया बा ना, तो 5000 रुपया जमा करे के पड़ी। लवा दे दिया, ले जाए माई दे दिया, बिहान भर डावे फारम। हो, उ 5000 जौन कलिया दे रहे? हाँ, हाँ, उहे। उ खर्चा होई गवा। खर्चा होई गा? का खरीद ली? हमार पायल टूट रहा, हम पायल खरीद ली। का रे अबही वही दिना हम पायल नवा लइके आए रहन तोरी ता, फिर पायल खरीद ले है। उ छीने गाड़ू कोठारी में चला बताई तोहे, जल्दी आवा, आवा जल्दी कोठारी में तो बताई। हे माई, रुकी रहो तो हम आवत हई। अरे भैया जल्दी लौटिया, कहो तुमका भगवती माई लूट के लइके जाए, तोहरे एक्को पैसा के दिमाग बुद्धि बाय कि नाय ना, कि एकदम गोबरई भरा बा। अरे काव भा भगवान? उछिन्नी गाड़ू, ई बतावा, अखैया गेदहरा पैदा कैलिहिन, नाय पढ़ाई लिखाई पावत हैं, तो हमार कवन गलती बा? अब पठाई देहे हैं, हियाँ खवावत पहिरावत है अपने, सब पढ़त लिखत हैं, तब अब रुपया वो चली खर्चा करी। फारम भरे जाती हैं, फारम भर के पास होइ जइहैं, नौकरी पाइ जइहैं, कमाए लगिहैं तो हमका तुमका रुपया देइहैं, रुपया तो अपने माई के देइहैं, तो हम काहे पैसा दी फारम भराई का? चुपाई मारे बैठा रहा, यक्कौ चवन्नी दिए के जरूरत ही नाई ना। अरे त माई से काव हम कही? जा कह दी हमरे पैसा नाई ना खर्च होइगा, छोटकनों से नाई मांगी पावती हैं, हमरे रुपया खर्चा करावे उनका देखात है। अच्छा ठीक बा, मुँह बंद करे रहा तू, हम जात हई। हामी भरा ना पैसा। पैसा दिए, नाहीं तोहरे मूड़े में एक्को बार रहइ न देबे का, जानि दिहा। अगर पैसा दिहा त जहर खाए के मरि जाबे ही फांसी लगाई के, रहे अकेले। हे भगवान, जवन मेहरारू बा, हम का बताई। अरे भैया, अउत्या जल्दी। हे माई, हम ही कहत हई ना, पैसा नाई ना। का कहे भैया, पैसा नाई ना? आ एतना दिन से तू कमात हा, सरकारी नौकरी बा तोहर, तोहरे पैसा ही नाई ना 5000? अरे त माई, का हुआँ सबका बाँटे के ताई रुपया धरे हई हम? हमरो तो बाल बच्चा है, हमरो तो खर्चा बा। वाह रे भैया, वाह, वाह। पहिले त कहत रहे, "मंगाई लिया माई, हम खर्चा पानी दियब, पढ़ाई रही हमरे भइनवा का।" अब पैसा जरूरत लग तब हाँ बोल दिहा। बताओ माई, चाहे जहाँ खर्चा लागत है, तहिका हमहीं देखाई थी, छोटकनुओ से कहि दिया करा, जा उन्हीं से माँग लिया। चला ठीक बा भैया, धरे रहा तू आपन पैसा। जाए देखी छोटकने से कही बा ओकरे लगे कि नाई ना। ए भैया, 5000 रुपया होए देत्या। 5000? काव करबी माई? ए भैया, वही बिट्टी के फारम भरे के रहा एक ठो। अरे माई, 5000 धरे तो है, लेकिन बड़ा जरूरी काम है से। बड़के भैया के लगे होए तो लइ ले। अरे भैया, उनसे हम पहिलवै माँग लिहन। पहिले तो कहिन दियबै, तब के गए कोठरी में, तो उनके मेहरी का जानी काव काव उनके काने में भर दिहिस, कहत है हमरे लगे रुपया नाई ना। अच्छा हने ले माई, हमें जौन काम बाटे ओका हम बाद में कइ लेबै, ले जा पहिले बिट्टी के फारम भरवाओ। जुग जुग जिया भैया, भगवान तुहे आगे बढ़ावे। जे दूसरे के मदद करत भैया, भगवान ओका कभो कमी नाय होए देते। अरे माई, दीदी एतना कष्ट झेल के अपने लड़िकन के पढ़ावत लिखावत बिया, और भइनवा हमार पढ़ लिख के नौकरी सौकरी पाई जाए, अपने मम्मी पापा के सहारा बन जाए, एसे अच्छी बात का होई? थोड़ी टाइम मिला बाटे, लावा पढ़ी ली हाली हाली, नहीं बा कौनो काम बताए देइहैं मामी, तो दिमाग बँटि जाए। अरे हे बिट्टी। का नानी? हे बहिनी, लिया जौन 5000 माँगे रही, ले जा फारमवा भर दिया। ठीक बा नानी, thank you. Thank you बहिनी, thank you. अच्छा ठीक बा नानी। अच्छा बहिनी, उठाओ झट से, जा फारम भर के आवा, तब आके पढ़ियो। हम जात हई खेते, जाई पहिले फारम भरि आई, तब पढ़ी। अरे हे, हे फुलवा रानी, कहाँ चली है? हे मामी, वही जनसेवा केंद्र अब जात हई फारम भरवावे। फारम चारम भरियो बाद में, पहिले चला दू कठरा कपड़ा भिए है वका छाँटा, बर्तन धरे है खाँची भे वका माँजा, चूल्हा उल्हा के पोते? हम पोतब? आ नौकरानी ना होई चलब हम माँज धोए के धरब, तू बैठे बैठे खाबू। चल के काम करा। अरे मामी, हम जाई फारम भरि आई लपक के, तब तुरंत आई के कुल कमवा कइ लियब। पहिले कुल काम कइ दिया, तब वही लागे जाए संझक भर के आए फारम। आ ज्यादा नौटंकी करबू तब पकड़ के झोंटवा घिर्राउब यही दुआरवा भर में। हाँ नहीं तो। अच्छा ठीक बा मामी, चला फिर कमवा कइ ली तब जाबे। ए, फारम भरे जाती है कलेक्टर बने। राम करे तू चपरासी न बनी पावा, कलेक्टर बनी है। बिट्टी रे, ए बिट्टी। अरे बिट्टी, तुहे खाए पिए कुछ ख्याल रहत है? हना लिया दूध गरमाए के लाए है, एका पी लिया। लिया दूध पी लिया और बैठ के पढ़ियो। अब हम खेते से आउब तो दोनों जनी खाना खावा जाए। ठीक बा नानी। देखा हमार नानी हमका इतना मोहात हिन, लेकिन हमार मामी हमका हरदम मारा करत हिन, कहूँ कहिहैं एका करा, कहूँ कहिहैं वका करा। दिन भर टहल करइहैं, ना करब तो मरिहैं। हमार नानी मस्त दूध गरमाए के लाए बा, लावा पी ली तब जाई पढ़ी। आहाहाहा, महारानी दूध पिए जाती हैं। हे लावा हम अपने बेटवा के दी पिए का, आए हैं बड़े दूध पिए हमरे घरे। हना लिया टकला हऊ, पी लिया दूध। कही थी दूध पिया करा, जौने दिमाग बुद्धि हुए, बड़ा होई के पढ़ लिख के कलेक्टर बना। बड़ी आए हैं हुआँ से दूध पिए, खाबो करे, पढ़बो करे, हमरे रुपयवो खर्चा हुए, इनका दूधो मलाई खवाई। और हाँ, खबरदार अगर बुढ़िया से बतायू तो, बुढ़िया से बतायू ना कि दूध ना पिए दिहन तुमका, ना झोंटा पकड़ के घिर्राउब घरे भरे में तोहार, हाँ, जाने रहियो। हरामजादा, दिन भर पढ़तिन रहबू, हाँ? आज गैस खतम बा, अब हम चूल्हा पे खाना बनाउब ना, चल के खाना बनावा। अरे मामी, हमार बिहान परीक्षा हुए, अगर हम ना पढ़ब तो फेल होइ जाब मामी। पास होइ जाबू त कवन जगह जीत लेबू, कवन हमरे कामे आइ जाए? पास होइ जाबू, नौकरी पाइ जाबू, कमाए कमाए रुपया अपने माई के देबू, हमें ना दिए अउबू। चुप मार के चूल्हा बारा, खाना बनावा, ना झोंटा पकड़ के घिर्राउब बब्बा घरे भरे में। अच्छा मामी, छोड़ दिया बरवा, चलत ही बनाउब। जल्दी जा, कुल सामान ले आवा, यही दुआरे बनाई डरावा। घर ना धोइहावा, नहीं रंगा पोता घर सब नास होइ जाए। हो देखा, ये तो बैठ के मंतर पढ़ती हैं। अबहीं तोहार चूल्हा नाहीं बरा? हे मामी, कैसे बारी चूल्हा, अब्बे जरी न जाबे। आहाहाहा, वाह रे महारानी, जरी जाइहैं। बड़ी सुंदरी हैं, जरी जाइहैं। कहे से हम भूतिन परियतिन है, हमरे आगे फरे मा। ऐसे पकड़ के ना, ऐसे उखाड़ लेब कुल बरवा। हैं, जाने रहियो। आही रे हमारी मैया, ई का करत है रे पतोहिया? अरे माई रे, बुढ़ंची कहाँ से आई गई? जा भतार काटो, हम तो जानत रहन तू हमरे नतिनिया के जीव से ज्यादा मानत हो, और तू एका ई गति करती है। ले, तहू ले, ले, और लेबी? कैसे तैं हमरे नतिनी के ऊपर हाथ उठाए है? कैसे उठाए? अरे अम्मा, जरी गई रही चूल्हा बारत मा, वही के मारा बोलत रहन, गुस्सा लागी रही। भतार काटा, वो तोहार भइने हुए, ओकरे ऊपर हाथ उठाए। मारब तो बुढ़ंचा, मारब तो, का इनका नौकर ना होई कि इनका चलब हम बनाए बनाए चपाउब। हे बूढ़ा, हमरे गर्जी ना है कि इनका चलब मान सहित के बनाए खवाउब हम बैठाए के। हैं? अरे डाइनिया, तोहरे काटे लहरी नाई ना, तू असिल नागिन है। हाँ, है तो रे बुढ़िया, है तो। काउ कइ लेबी? जा भतार काटी, आज से हम अपने नतिनी के लइके अलगे रहब, ओका हम पढ़ाउब लिखाउब। अब तैं रह अकेले। हाँ, जा बुढ़ंचा, जा लइके, नाई हम तुहू के ना बनाए के दियब खाए का, इहो जान लिहू। उठ बिट्टी उठ, चल, चल हम तैका पढ़ाउब लिखाउब, हम बनाए के खवाउब। हो देखा, एनका जानत रहन बड़ी नीक है, हाँ, ये तो असिल डाइन निखरी। ले जा बुढ़ंचा, हमरे जीव का आफत ही हटा। अच्छा भा बुढ़िया अलगे होई गे, 3 साल से मौज करत हई। अब बुढ़ंचा झेलती है, मांजत धोवती है, नतिनी के बनावत खवावती है। आह, अरे मोरी मैया रे, ये अचानक हमरे पेटवा में कैसे पिराई लाग। अरे राम हो, अरे दादा रे, अरे माई रे, बहुत जोर पिरात बा। अरे ए, सुनत हो? अरे कहाँ गया? जल्दी आवा। का भा मलकिनिया, का होइगा तहिका? अरे हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। डॉक्टर का बुलाई दिया। अच्छा ठीक बा, हम फोन कइके बुलावत हई डॉक्टर का। चिंता ना करा मलकिन, डॉक्टर साहब आइ गए। कवन तकलीफ आए? अरे डॉक्टर साहब, यही पेटवा में इनके बहुत जोर पिरात बा, तंची चेक करा। इनके पेटे में पथरी होई ग बा, उहउ बड़ी बड़ी। जल्दी ऑपरेशन ना करउबा त इनके जान का खतरा बा। अरे डॉक्टर साहब, केतना रुपया लागे ऑपरेशन में? वैसे पथरी के ऑपरेशन में ज्यादा पैसा ना लागे, लेकिन इनके एक प्रॉब्लम और भी आए। इनके पेटे में हमका गांठ ही देखात बा, गांठ ही बनी बा, उहउ ऑपरेशन कइके निकाले के पड़ी। कुल मिलाए के 5-6 लाख रुपया लाग जाए। अरे डॉक्टर साहब, 5-6 लाख लागे? अच्छा ठीक बा, पैसा के व्यवस्था करे तो हमें बताया, हम ले चलब तिनची सस्ते में करवाई दिया। हम चलत है, जैसे होए बताया। अरे मोरी मैया रे, अब काव करी रे मलकिनिया? का भा रे भैया, ई तोरे मेहरिया का होइगा? अरे माई, एकरे पेटवा में गांठ ही बनी गई बा, और पथरी उबाय, ऑपरेशन करावे में 5 लाख लागे, और हमरे लगे एक्को चवन्नी ना आई ना। अरे राम हो, बहुत जोर पिरात बा। हे अम्मा, हमार दवाइया कराई दिया। ठीक होइ जाब अम्मा, तो तुहे बनाए के खवाउब, तोहार सेवा करब। अरे, यस बनाए के खवावत यह, यस सेवा करती है बहिनी, कि एकदम हम अघाई गयन। पेंशनिया वेंशनिया पावत रहन, पैसवा तो हमरे लगा रहबे की, लेकिन ओका तो हम अपने नतिनिया के पढ़ाई में खर्चा कइ दिहन। अब हमरे लगे एक्को पैसा नाई ना कि तोहार सुई दवाई कराई दी। अरे भैया, उ केकै गाड़ी आई के रुकी एतनी बड़ी? का जानी माई, हमहू ना जानी पावत हई। नानी प्रणाम। अरे, ई तो हमार नतिनिया हुआ। हाँ नानी, हम तोरे दुआ से आईपीएस अधिकारी बन गए। अरे बहिनी, आज हमें इतनी खुशी मिलत बा तुहे देखी के कि हम काव कही, भगवान हमार तपस्या सफल कई दिहिन। अरे नानी, ई मामी का भवा बा? हे बहिनी, हम अपने करम का दंड भोगत हई। अरे बहिनी, तोरे साथे हम बहुत गलत किए रहन, वही हमें सजा मिलत बा। नाही मामी, आज तोहरी वजह से हम आईपीएस अधिकारी बनी है। जितने तू हमें कष्ट दियत रही, उतने हमार संघर्ष मजबूत होत रहा। अच्छा हे मामा, तू ही बताई दिया का भा बा मामी का? अरे बहिनी, इनके पेटे में गांठी बनी गई बा, पथरी होई गई बा। अब दू दू ऑपरेशन इकट्ठे करवावे के बा, कैसे हम करवाई? हमरे लगे तो फूटी कौड़ी ना आई ना कि इनके सुई दवाई करवाई दी, ऑपरेशन तो भाड़ में जाए। हे मामा, चिंता ना करा, भगवान अब हमका वही काबिल बनाई दिहे हैं, हम तोहरे सबके मदद करब। ले चला भर्ती करा, मामी का ऑपरेशन हम करवाउब, पैसा हम जमा करब। अरे बहिनी, कब्बो तोहरे साथे अच्छा नाई किहे रहन, तब तू हमरे ताईं इतना करबू? के कहत अच्छा नाई किहे रहू मामी? आखिर तोहरे सब जने हमें ना हियाँ बुलाए होते, ना पढ़ाई लिखाए होते, थोड़ो हम इतना काबिल बनी होई। अरे बहिनी, ई कुली का हुआ? हे नानी, ई सब तोहरी ताईं मामी ताईं लइके आए है। अरे बहिनी, ये काई कुली का कवन जरूरत ही रही? बहुत जरूरत रही नानी, यही मारे हम अपन पहली सैलरी तोहरे सबके ऊपर खर्चा किहन। अ लिया नानी, 5 लाख रुपया मामी के दवाई करावे के ताईं। देखियो माई, 5000 नाई केहू के निकरत रही कि हमरे भइने के फार्म भरवाए देते। अब आज उहै भइने बिना कुछ सोचे समझे 5 लाख दियति बिया। अरे छोटका, हमका माफ कइ दे, मेहरारू कहे में लाग गए रहन। अरे भैया, हमका माफ कइ दिया। ए बिट्टी, तोरे गोड़े गिरी, हमें माफ कइ दिया बहिनी। अरे नाही मामी, माफी ना मांगा। हमें तो बस यह खुशी बा कि आप सबके दुआ से हम अपने माई बाप का सहारा बन गए, हमार सपना पूरा होइगा और हमें का चाही।